तो तुहें मिला है। अरे काकी, तुहें वॉशिंग मशीनियो मिला, फ्रिजियो मिला, कूलरो मिला, वह देखो बहरे एक ट्रक भरा खड़ा है, सब चीज तोहे मिल गवा है। तोहार घर एकदम सामाने से भर गवा काकी, अब तोहरे घर में कौनो कमी नाहीं रह गए। और नहीं तो का, अब तो भौजी हमरे वॉशिंग मशीन मइहाँ पानी पीहैं और फ्रिज मइहाँ बढ़िया कपड़ा धोइहैं और कूलर मइहाँ कपड़ा धरिहैं। तुला नहीं का, जब तोहरे बोले के ना आवत हुआ ना, तो ना बोला करो बीचे मइहाँ। वॉशिंग मशीन मइहाँ कपड़ा धोआ जात है और फ्रिज मइहाँ पानी पिया जात है। हाँ, उल्टा चली हुआ बोला है। अच्छा, अच्छा भैया, हम जानत रहन कि वॉशिंग मशीन मइहाँ पानी पिया जात है और फ्रिज मइहाँ कपड़ा धोवा जात है, हम नाहीं जानत रहन भैया। अरे काकी, पतोहिया तोहार बढ़िया पहिरो ओढ़े है, देखो कितना बढ़िया हार पहने ही, माथ बेंदी लगाए है, और कनवा देखो कितना बड़ा बड़ा है काकी, एकदम से तू मालामाल होइ गई, तोहरे घर में धन के कमी नाहीं रहि गवा। अच्छा बहिनी, ठीक है, ठीक है, बहुत पान हम, हम बहुत खुश हन। अब हमार पतोहिया आइ गई ही तो ओकर परछन अरछन कइ लेई, है ना, तो केही खड़ियाए रही दुआरवे पइहाँ। अरे सब जनी आए हयू तो गाओ बजाओ कि खाली लड्डू बतासा लिए आए हयू? ओ देखो फूलों से कार सजी, ओ भौजी मोरी द्वारे खड़ी। हाँ देखो फूलों से कार सजी, ओ भौजी मोरी द्वारे खड़ी। ओ प्यारी भौजी सबको अपना समझना, ओ प्यारी भौजी सबको अपना समझना, ये तेरी सास है बड़ी, ओ भौजी मोरी द्वारे खड़ी। चलो होय गवा रे दतुली तहार गाना, हाँ बस करो। आओ दुल्हन, चलो भीतरी मइहाँ बैठो, घर मा चलो। हाँ, नाहीं तो बहरे खड़ी रहो, कितना देर तक के फिर तहार सामान वामान कुल अंदर करवाई। बताओ बहिनी, हमरे बप्पा का कौन जरूरत रहा हमरे ससुरे में कुल गृहस्थी दिए कहिया, वॉशिंग मशीन दिहिन, फ्रिज दिहिन, कूलर दिहिन, टीवी दिहिन, पंखा दिहिन। और बहिनी, हियाँ तक का गैस चूल्हा दिहिन, तो हमार गैस चूल्हा बहिनी निखारे नाहीं गवा। देखत हो, हम चूल्हा पहिया बनाई थे खाब। जाना बहिनी, हमरे अम्मा के हुए फोन आवत है। हेलो, हाँ बिटिया, का हाल चाल बाय? जल्दी से उठियो बिटिया कि नाहीं उठियो? अरे अम्मा, तहार दिन इतना बढ़िया संस्कार है, तो ई बताई दो कि हम सब काहे ना टेम से उठबे? हम कब्बे नाहीं उठेन, नहाएन धोएन, और आएन चूल्हा जलाए के बनावे लागेन। अभी हमरे घर में तो केहू उठबे नाहीं किस, ना बूढ़ा उठिन, ना नंद वंद उठिन, केहू नाहीं उठा बही। अरे बिटिया, तनिका टेम से उठ जावा किहो, और काम धंधा सब निपटाए लेन किहो आराम से। कुछ संझा के निपटाए रहो, कुछ सवेरे उठ के निपटाए लेन किहो, शिकायत के मौका ना दिहो बिटिया। अरे हमार अम्मा, तू इतना टेंशन ना लियो, शिकायत के मौका काहे देबे हम? देखो टेम से उठ गए, नहाए धोए लिहन, चूल्हो बार दिहन, आए तू काहे चिंता करथियो? बस बिटिया, यह फर्ज अपन निभाए रहो। महतारी हुए जीव लाग रहत है, यही से फोन करके तनिका देख लिहन कि भाई उठी उठियो कि नाहीं उठियो। हम कहा लाओ जगा देना, उठी हुए तो। वाह लियो, अबे बिटिया आज आई और बड़ी मुँह धान रही, फोन जुड़ते ही टनटनाए दिहिन। वो तो बहुत संस्कारी बनत ही समधिन हमरे, यह संस्कार हुए उनके। नया नया बियाह भवा है, आय, और कौन जरूरी है बिटिया के जीवन में यहाँ दखल अंदाजी करे कहिया, जौन दखल अंदाजी करे चल दिहिन। अरे हे पतोहिया। अरे का भवा सासू अम्मा, का भवा? सब ठीक तो है? यह संस्कार है तोरे माई के, यह संस्कार है तोरे नैहरे मइहाँ कि बिटिया पहुँची नाहीं कि तुरंत हाल चाल लिए कहिया शुरू कइ दियो बिटिया के घरे। अरे भैया, ओकर बिटिया अपने ससुरे मइहाँ नई नबेली है और तुरंत ताका झांकी करे शुरू कइ दिहिन अपने बिटिया के ससुरारी मइहाँ। ई कौन आदत हो तोरे माई का है? दूसरे के हाथ नाहीं रहत है, महतारिन के हाथ रहत है अपने बिटिया के बिगाड़े मइहाँ। अरे अम्मा, ऐस कौनो बात नाहीं रहा। हमार माई एकरे नाते फोन किहा रहिन कि देख लेई, उठ गई सौकेरे कि नाहीं उठिन। नैहरे में तनका लापरवाही कइ देत रहन, देर मइहाँ उठत रहन, लेकिन हम तो सौकेरे उठ गए ना अम्मा। हमार अम्मा और कुछ पूछी नाहीं है अम्मा, खाली यही खातिर फोनवे किहा रहिन। अरे माई, कौनो काम धंधा नाहीं है, बस खाली रोज फोन कइके यह पूछिए कि बिटिया काव बनायो, काव खायो। खबरदार, आज के बाद मइहाँ फोन करे के नाहीं है, आवे के नाहीं चाहिए हमरे घरे फोन। हमरे घरे चाहे रूख बना चाहे सूख, तोरे महतारी कहा ताका झांकी करे कहे जरूरत नाहीं है, जानियो कि नाहीं तू? खीर ऊर बनाए डारो, हमार कुछ सखिया सहेला रही हैं, देखे तू हैं, उन्हें कहिया खवाए पियाए दिया और वो नेक चार तुम्हें दे हैं, हम जाए थे ऐसे। आओ ले हाल बहिनी, तनका पर अपने महतारी से बात का करियन, उतने में ये बूढ़ा रिसियाई गइन, जितना भरे डिमांड किहिन है, सब हमार महतारी एक एक पाई इनका चुकाए दिहिन है। देखो बहिनी, सबेरन उठ के हम अपने मर्जी से बिना पूछे केहू कहे, हम चूल्हा जलाए दिहन, बनावे लागेन, और तनिका भर हमरे महतारी के फोन का आई गवा, वही में ये इतना रिसियाई गइन। अरे बहिनी, का हमार बियाह होई गवा, तो अपने महतारी से हम बतियो नाई कह सकित है तनिको, यही में रिस होई गवा है। आज हमार जिलेबी खाए के बहुत मन कहत है। आज संझा के फोन करवाए देबे बेटउआ के लगा अपने अंगनुआ के, उ ले आए संझा के जिलेबिया हम्मे ताई। अरे सासू अम्मा, तुसे कुछ पूछे के रहा। हाँ, पूछो रे पतोहिया, का पूछे खाए? अरे कही था सासू अम्मा कि जब से हमार बियाह भवा, उ जौन है। अरे का हो सासू अम्मा, सासू अम्मा लगाए हो, जौन बात हो तौन साफ साफ बोलो। अरे अम्मा, हम कही था कि जौन हमार बप्पा दिहा रहे वॉशिंग मशीनिया, ओका निखरबे ना किहो बही, ताला में बंद करे है, तो तनिका निखार देतू, तोहे में हम कपड़ा उपड़ा साफ कर डारित। अरे अम्मा, ओका दिहे कौन फायदा होए हमरे बप्पा के? जब दिहे है तो लाओ यूज कर डारी, हाँ, नाहीं तो घर पे कोई हम कपड़ा उपड़ा साफ कर डारी। अरे सामाने के तू अब मलकिन बनबो, आय? तोरे ढेर मलकई चढ़ी है। तोहरे सामाने का हम का करबे, का ना करबे, तहार जिम्मेदारी नाहीं रहि गवा अब वहाँ। वह सामाने के तू ना अब मलकिन है और ना तहार बाप ओके मालिक है। और दहेज मा मिली चीज अब उ हमार होइ गवा। कब्बो सपने मा ना सोचो वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर निखारे कहिया, जानियो कि नाही? और जैसे पन्नी चढ़ा ताला लाग धरा है, वैसे के वैसे धरा रहे दियो। जब हमार बिटिया बियाह करे लायक तैयार होइ जाए, तब ओकरे बियाहे मा हम कुल उठाए के वैसे सामान दइ दियबे नवे। हाँ? समझू कि नाहीं समझू कि देहिया नाहीं तहार अकिलिया मोट है, मोटका है नाहीं तो चली आई है सामान ऊज करे के ताई। लेकिन सासू अम्मा। चुप, आगे एक शब्द नाहीं बोले के है, भतार काटो नहीं के। अम्मा, जौन तुसे कहा थीन, तोरे समझ मा यहाँ नाहीं आवत है? अरे, उ तो हमरे सब बियाहे मा यहाँ मिला है ना, तो उतना तो हमार हक के है, ये है कि ओका ऊज करी। लेकिन कुछ नाहीं, हमरे घर मा वह भर होता जितना हमार अम्मा कहा थीन, समझू कि नाहीं? हाँ, हेलो। अरे दामाद बाबू, सब हाल चाल ठीक है? कई दिन होइ गए, बिटिया हमार फोन नाहीं किहिस। अरे सासू अम्मा, हमरे लगे खड़ी हैं, लियो बतवाए लियो, लियो बतवाए लियो, तोहरे अम्मा के फोन हुआ है। हेलो, हाँ नमस्ते अम्मा। नमस्ते नमस्ते बिटिया, खुश रहो। और सब हाल चाल ठीक है बिटिया? कई दिन होइ गवा फोन नाहीं किहियो। अब काउ कही बहिनी अपने अम्मा से कि हियाँ तो सब फोन करे खातिर एतराज करत है, नाहीं तो फोन लगाई दियो तो सबके सुलगा पड़ जात है, हैं? सब बर बुतात है। हाँ? हेलो, हेलो, अरे बिटिया, कुछ बोलती हो काहे नाहीं? अरे दादा रे दादा, अब काउ कही हम अपने अम्मा से? अरे अम्मा, ए साइड काम धंधा बहुत रहत है ना, यही से नाहीं फोनवा कर पाइत है। अच्छा अच्छा ठीक है बच्चा, हमें ज्यादा कुछ जाने जरूरत नाहीं है। अरे बहिनी, पिछले महीना जब तू आए रहो तो अपन झुमकिया भुलाए गए रहो, यही धरा है, अगर ज्यादा जरूरत हो ना तो तेरे पप्पा के हाथे पहुँचवाए देई। अरे नाहीं अम्मा, पहुँचवाए ना दियो, हम वैसे धाए आए ना, भुलाने नाहीं है। हमार झुमकी पहरे पहरे जीव उब गवा रहा, फिर अइबे ना तब हुआँ पहिरबे। अब एक घंटा ये अपने महतारी से बतवाए परपंच करे कि घर मा काव चलत है, काव हुअत है, काव नाहीं हुअत है। जाओ जाओ बिटिया, अपन काम कर लियो, आए, और हमें ढेर जरूरत नाहीं रहा, हमें खाली इतने पूछे रहा तुसे। जाओ जाओ, जौन काम परा हो ना सब निपटाए लो अपन। और बिटिया, तोहार सासू अम्मा ठीक हैं? और घर मा सब परिवार ठीक है? हाँ हाँ अम्मा, सब ठीक है। अच्छा अम्मा, फोन धरी था हम। लियो फोन, बात होई गवा। काव भुलाए गए हो अपने नैहरवा? काव धई के आयु है? कुछ नहीं, झुमकी रहा, वह भुलाए आन है। एक ठो बक्सा हमरे वहू रहा ना, तो वहीं धई आन। हम कहन कि पहरे पहरे हमार जीव उब गवा है, तो लाओ यहीं धई देई, जब फिर कबो अइबे तो पहिरबे। अरे वाह, अब तुम्हें यह संस्कार दिहा हइन, आय कि यह घर का सामान वही घरे पहुँचावो, आय यह कुल तुम्हें सिखाए हइन? सासू अम्मा, अरे वहाँ संस्कार के कौन बात है आई गवा? अरे साल भर होई गा तोहरे बियाहे कहिया, कम से कम अब तो कौनो खुशखबरी दई दियो। तोहरे साथे जौन मेहरारू आए रहिन, सब एक एक लड़का का महतारी होई गइन। आय, और तू सब का सोचत विचारत हयो? आय, यहो खुशी नाहीं दे सकती हो? अम्मा जौन समझाओ के तौन यही कहिया समझाओ मोटकनी कहिया, हम कुछो नाहीं जानित। अरे बे अम्मा, जाने सुने काव है, जौन हम चाहबे तौन ए घर मा होए, तोहरे सबके मर्जी से कुछो ना होए। कौनो लव मैरिज तू सबे नाहीं किया हो, जौन तुसे सबसे पूछी, ई अरेंज मैरिज हो, अरेंज मैरिज, जौन हम कहबे तौन होए, जाने कि नाहीं? हाँ? सुनाओ, कहे के मौका ना दियो टोला मोहल्ला कहिया, अब फट से खुशखबरी सुनाई दियो। सुनियो कि नाहीं सुनियो? ठीक है सासू अम्मा, जाई हम कपड़ा धोए ले। जबले इन्हें सबका कुछ कहा ना, तब तक इनके सबके पल्ले नाहीं परत है कि बिना कुछ बोले पल्ले परे। बताओ ले हाल, घर मा वॉशिंग मशीन धरा है और हम हाथे से कपड़ा धोइत है। जितना सास और जितना मर्द होत है ना, सब ब्याहे से पहले नीक होत है और ब्याहे के बाद ना सब इतना बेकार हो जाते कि काव कही। बहिनी, हमार मर्द जौन है, जितना कमात है ना, सब दारू पी पी के वही मरुआए देत है होटल मा खाए के। एक पैसा हमें नाहीं देत, ना घरे लेके आवे। ओ तू तो पी डारो कमाई सारी बोतल मा, और पैसा लुटायो होटल मा नाय। हाँ? घूमे लड़का बच्चा गौआ, और हमरे लगे ना एक्को सौआ। हाँ? घूमे लड़का बच्चा गौआ, और हमरे लगे ना एक्को सौआ। हाँ, तू तो मस्त रहो, हाँ पिया, तू तो मस्त रहो, ठेका देसी पौआ मा, और नाक कटायो गौआ मा नाय। Oh, no, no. हे भौजी, हे। का हुए बच्ची? ई बता भौजी, हमार उज्जर उज्जर सलवार रहा, स्कूल का ड्रेस ही, वहाँ रंग कैसे लाग गया है? उ कैसे रंगीन होई गवा? बता, हम का पहिर के जाई भौजी? आय कुल एक्के में धोए डारू कपड़वा, वही में रंग चढ़ाई दिहू। अरे बच्ची, हम एक्के में धोए ना, ओका ध्यान से धोए ना, पता ना कैसे वहाँ रंग लाग गवा। जाई थे, अब हम अम्मा से बताई थे, हैं, नाई तो। हे बच्ची, हे, ये लंगिया ताको, हमार बतिया तो सुनाओ। बताओ, काव कहे खाए? बच्ची, हे सलवारा जाओ, अपन यही ले आओ, हम यही अब्बा छोड़ाए दी था ओके रंगा। तो अब झुराबो करे, स्कूल के टाइम पे हमरे। बच्ची, हे, हमें जो वॉशिंग मशीनिया मिला ना, अब्बा ओका निखार के, वही में सुखवाए वाला होता, वही में सुखवाए देवे, 2 मिनट में यहाँ पहरे लायक हो जाए। वॉशिंग मशीन ना निखरे बहिरे, ओका हमार अम्मा हमरे ब्याह के ताई धरे हईन, ओका तुहे ना यूज करे खाए। ए, तो जौन तू ई मेर काम करे हुआ ना, अम्मा से बताइबे, अब्बा भैयो से बताइबे, तहारी काम। बताओ ले हाल बहिनी, मशीन हमें मिला, अब हम सुखवाए नहीं सकी थे। अरे बहिनी, यस ना हुए सासू अम्मा आ जाए, हमें सुनावे, हैं? जैसे उन्हें तनिका भर टॉपिक मिल जात है ना, तैसे वे सुनावे शुरू कर दिए थी। नानी ननियाउर तक हमार नेवता थी। हाँ? का हुआ रे पतोहिया, तोहार दिमाग नाहीं काम करत है? ओके सलवरवा महिया दाग धब्बा लगाए दिहिउ। हे अम्मा, हमें माफ कर दियो, हम जानबूझ के नाहीं किहन है, कहूँ वही महिया धोएन है, लाग गयो है रंग वंग। आज के बाद हम देखी ना नानी कि हमरे बिटिया के कपड़ा महिया तू दाग धब्बा लगाई है। भौजाई बनी है तो भौजाई पूरा फर्ज निभाओ, यह संस्कार दिहिन तहार महतारी बाप मोटकऊ। चलो बिटिया चलो यहीं से, हैं, नाहीं तो दिमाग खराब कर दिहिन है ये। अरे हमार रानी बिटिया, दुलारी बिटिया। क्या हो, भगवान सासू अम्मा का ख्वाब पूरा कर दिहिन। भगवान हमें दिहिन ना तो जुड़वा बिटिया दे दिहिन, छप्पर फाड़ के दुगनी खुशी दिहिन हमें, दुगनी। हम तो भगवान से यह दुआ करी था कि नीक सुख हमरे बिटियन का राखे और अमर कर दिए। एक ठो हमार कहा मनबा ओ? हाँ, हाँ, बोलो, काव कहे खाए? हम तो यह कही था कि दुइ ठो भगवान हमें बिटिया दे दिहिन है, इन्हें कहिया बड़ा करा जाए, पढ़ावा लिखावा जाए और लड़का के चक्कर महिया ना पड़ा जाए। बात तो हमरे मन के कही हुआ है। आज के जमाना में इतना महंगाई है, कहाँ से पूर कर मिले? दुइ लड़के बहुत है, एक दुइ बिटिया हमरे रही हैं, हम सब खुश हैं। हमरो यह सोच रही कि दुइ लड़के बहुत है, चाहे दुइ ठो बिटिया हो जाए, चाहे दुइ ठो लड़के, और चाहे एक ठो लड़का बिटिया दोनों हो जाए, इन्हें कहिया बढ़िया से पढ़ावा लिखावा जाए और बढ़िया नौकरी चाकरी देवाए दीन जाए। आज के जमाना में यहाँ बिटिया लड़का से कम थोड़ा ना हईन। आज हमार दोनों जन के सोच एकदम से मिली है। सोच मिले के नानी, ए सोच मिले के नाना, बिटियन से जिंदगी चले? तू दोनों जने ई बताई दिया कि बिटियन से अपन घर उजियार हुए, बिटियन से घर भरे, आय बिटियन से हमार कुल चले। मानी था कि भगवान तुहे छप्पर फाड़ के दीहिन दुइ दुइ ठो बिटिया, और लक्ष्मी वहाँ घर के आई है, खुशी लइके आई हैं, हमार घर भर गवा। लेकिन ई बताओ, केहू के बिटियन से कुल चलत है? अरे एक बेटवा तो तुहे पैदा करे के पड़े, अरे फिर जो बिटिया हो जाए तो फिर तुहे पैदा करे के पड़े, चाहे ऐसा चार पाँच ठो हो जाए, लेकिन तुहे एक ठो बेटवा तो पैदा करे के पड़े। हाँ? आहे सब जने बिटिया पैदा करके घर चलावे वाले, हमें एक ठो नाती चाहिए, चाहे जे नातिन होए हमरे, उ हमें मंजूर है, हैं नहीं तो। नहीं तो तू बहुत कहत रहो कि लड़का बिटिया में कोनो फर्क नाहीं हुअत है। अब अपने महतारी के आगे नाहीं बोल पाए, उनके आगे तहार बोल नाहीं फूट है। अबहीं तक जब नाहीं बोल फूट ना, तो अब कभो ना फूटे तहार बोल उनके आगे। जब से हमार बियाह भवा है, डोला पर से हम उतरन है, तब से इन्हीं के महतारी के चलत है। चाहे नीक करे, चाहे बेकार करे, बस इनका महतारी सोना है, बाकी सब माटी है। अबहीं तक जौन सासू अम्मा कहेन ना, हम सब किहन, अपने आप का बदल देहन, उन्हीं अस कइ लिहन, यहाँ तक कि अपने महतारी से बात नाहीं किहन। हमार महतारी इतना सोझ रहिन कि कभो आज तक नाहीं पूछिन हमरे घर में काव बना है, काव खाई है, और केहू कहे ना कभो उल्टा शब्द बोलिन है, लेकिन तब्बो हमरे महतारी कहे तू सब गरियावत हो, और उल्टा सीधा कहा तू जद्द बद्द। हाँ, बहुत होइ गवा तहार सबके। यहाँ तक कि तू सब कहत हो कि महतारी बिटियन कहे बिगाड़ देती है, लेकिन इस बात कौनो नाहीं है। जानो कि नाहीं, तहार सबके सोच बहुत गलत है। अभी तक तहार सबके फैसला बहुत मानेन, अब हमार फैसला है, अब हम फैसला करबे लड़का बच्चा पैदा करे का यहाँ, है नाहीं तो तोहर सबके फैसला मान मान के ना हम लाइन लगावे ना चली जाबे। कुकुर ना होई कि पैदा करके बहाई दे, उनका पालन पोषण भी करे खाए। चाहे त हमहू नाई, काहे से हमरे दुई बिटिया बहुते हईन, लेकिन हमरे महतारी कहे के समझावे, अतना हम बड़ा नौकरी नाई करित है कि तमाम लड़कियन का पालन पोषण कर पइबे। हाँ, काऊ कही हम? यह कहत कहत तो तोरे महतारी इतना बिगड़ गई है। कुछ फैसला जीवन में ऐसा हुआ था ना कि ब्याह गौन के बाद में छोड़ दे के चाही और निजी फैसला हो जाता है कि पूत पतुआ अपने बूते लिए, है नहीं तो। दूसरे तो कहत हैं कि इनके महतारी बाप कौन संस्कार दीन है, कौन मेर संस्कार है इनके महतारी बाप के, और इनका संस्कार, अपन संस्कार कबो देखिन है कि कौन मेर बाई? हाय रे मोरी मैया रे मैया, आज ये भतार काटो हमरे संस्कार पे यहाँ सवाल उठावत हैं। अरे चमेली जिज्जी, एका बेचारी का बहुत नरक है जब से ई डोला पर से उतरी है, ई बुढ़िया एका खाए डारिस। हाँ बहिनी, हाँ सही बतिया कहत हू तू। बतिया तो तू एकदम सही कहत हू, लेकिन क्या समझावे हमरे महतारी के यहाँ? बस अब उनका फैसला बहुत मान चुके हैं, उनका फैसला मानत मानत ना हम एकदम से अपने आप का बदल दिहन, लेकिन अब हमसे ना हुए कि जवन वो कहे तवन हम करी, ई लड़कन बच्चन के बात है। दूसरे तो बहुत संस्कार संस्कार कहत हिन, हैं? तोरे महतारी के यह संस्कार हुए जवन कुल करत ही हुए? फैसला मानत मानत हम खुश रहे भुलाए गए, कौन में खुश रहा जाता है, हमरे यह नहीं याद है। सही कहत हू, हमहू उनका फैसला मानत मानत ना एकदम से कचाई गएन। अब हमसे उनका फैसला नहीं मान जात। हम यही सोचत रहेन कि उनके हाँ में हाँ मिलाए रही, घर में शांति बना रहा है, ना सास पतोह में झगड़ा हुआ, ना महतारी बेटवा में यहाँ फुटमस बाढ़ है। लेकिन काऊ कही, उनके साथे यही में करत करत ना हम तोहरे आगे गलत होइ गएन, यही मेर के हम अपने नजरन में यहाँ गिर गएन आज कि हम अतना बेकार हैं। अब हमें हमरे गलती का एहसास होइ गवा। बताओ ले हाल, हमार बेटवा हमसे खुश से नाई है। हमें तो फिर इनसे दोनों जन से माफी मांगे के चाही। ई बताइ दियो, जब तू उनके फैसला से नाई खुश है, हम उनके फैसला से नाई खुश है, तो उन्हें कौन जरूरत रहा हमरे निजी मामला में यहाँ दखलंदाजी दिए कहीं? अब यह कोनो बात होत है कि उन्हें नाती चाही? अरे दू ठो फूल से नातिन है, वही उन्हें खुश हो जाए के चाही। कुछ मामला ऐसा हुआ था कि ब्याह के बाद में अपने लड़का पतोह पे यहाँ छोड़ दे के चाही, है कुलालन टांग नाई अड़ावे के चाही। यहाँ तक के जौन हमें ब्याहे में सामान मिला कुछ ना यूज करे दीन, कहिन तोहरे नंद के यहाँ दिए के। अरे चलो ठीक है, नंद हुए हमार बहिन समान ही, हमरे उन्हें बहिन मानित है और कुल सामान हमें सबका दिए के, तो ठीक है ना, धरा रहे, उन्हें कहाँ दे दीन जाए, कौन वहाँ बुराई है? चलो उ सब तो ठीक है, लेकिन अब आज कह दीन हमरे मर्जी के हिसाब से तोहरे लड़के बच्चे होइहैं, ई कौन बात हुआ था? इहो कोनो फैसला हुआ है? हे पतोहिया, हमें माफ कर दियो, हम तोहरे दोनों जन के के साथे बहुत गलत किहन। हे अम्मा, तू गलत नाहीं, बहुत बड़ा गलत किहिउ है। तोहरे कहे में देखो हम कतना सुनाएन अपने मेहरारू कहिया, हिया ओकर जीना हराम कइ दिहन। देखो अम्मा, तुहे माफी मांगे के जरूरत नाहीं है हमसे। तुहे अपने गलती का एहसास है ना, उहै बहुत बड़ी बात है। देखो अम्मा, तुसे हमार एक ठो बिनती है कि आज तक तहार हम हर फैसला मानेन, अपने मन का एक्को काम नाहीं किहन, जौन तू कहे उतने भर किहन, लेकिन कम से कम लड़का बच्चा तो अपने मर्जी से करे दियो। पतोहिया, तू एकदम सही कहत हू, हमहिन गलत रहन। जब बेटवा के बियाह होइ जाए ना, तो कुछ दूरी बनाए लिए के चाही, उनके निजी मामला में है ना, दखल अंदाजी नाहीं दे के चाही। हाँ काकी, बिटिया बेटवा में आज के जमाने में कोनो फर्क नाहीं है, चाहे बिटिया हो चाहे बेटवा, सब नाव रोशन करथे। हाँ बहिनी, तहार सबके बतिया हमरे समझ में आइ गवा, अब ई गलती हमसे कब्भो न होए। हाँ बहिनी लोग, अगर तुहू सब हमरे उमर के हुआ ना, तो ध्यान से सुनो कि अगर बिटिया और लड़का के बियाह होइ जाए ना, तो उनसे तनिका दूरी बनाए ले के चाही, उनके निजी मामला में है ना, दखल अंदाजी नाहीं दे के चाही। ढेर उनके मामला में टांग अड़इबो ना, तो घर परिवार बिखरि जइहैं, कुछु ना हाथे आए। और बहिनी, जरूरी नाहीं है कि कहावत सही न हुए कि बिटिया के महतारी के बिगाड़े घर बिगड़त है। बहिनी, कहूँ ना कहूँ यहो बतिया सही है कि सास के कहे में अगर बेटवा चले ना, तब्बो घर बिगड़त है।